ये बसवा से डाल के निकाल ले। मिला। ऐसे छोड़ दे। हे जानता हो? हाँ, बोला। अपने खेत से माटी निकाल के ना, तनी दुई हाथ हेरे बढ़ाइ के मेड़ बान्ह्या। हाँ। ठीक बा? ठीक बा। हाँ, बान्हे जा जल्दी जल्दी। अब एक काम करे ला, तू बान्हे तब हम कचरा तहिला। अच्छा, मेहर फरुआ चलाए, मरद खड़ा रहे देखे। और का? ज्यादा जिन दिखाया समझा, चार रोटी सबेरे बासिन पेलत है जो घिउ लगाए लगाए के। चलावे के परे फरुआ, पता लागे। चलावे के परे फरुआ। सिर्फ टिपिर टिपिर जुबान चले बस। हे देखा, अपने नैहर में ना इतना फरुआ चला, इतना फरुआ चला है ना कि जीवन में कबू चलाए ना सकते हैं। हाथ चला के दिखावा ना। लेकिन काहे चलाई, हम ससुरे में बाटी ना, फरुआ थोड़ी ना चलाउब। हाँ, हाँ। चला काम करा। अरे मुँह बात हो गई। हाँ, जल्दी जल्दी बान्हे जा। कचरे रहा, मुँह बना के लखा जिन। बहुत घाम लागत है, घरे जाई का? हाँ, हे रे, हे ना दिगाड़े, हे। का हुआ है? तोहका दिखात नाहीं ने? दिखात बा, तोहरे ना दिखात, तोहरे अखिए मोतियाबिंद होइ गई बे। अब हाँ ना देखे गाड़ू चप्पलवा निकाल के लागत दोहरे ने तो तोहई दिखाई लागे। फरुआ लाई मारा मुड़िए उतर जाए, हाँ, कायदे से बोल। कहाँ पे मारत है ताई? मार दिखावे। इनका का लिया क्या है? ए! कायदे से पीछे रहा। रहा। पीछे ना रहा भाई। काहे पीछे रहा हो? ते मेरे माइक बोलबे? ए बोली, हम ना बोला, छोड़ दे। हे, का बोलत बा? ताई चाहे गलत, जौन बोलाई। पहले सुन, ताई गलत करत है। का गलत करत है? मेड़ कहाँ बान्हत है? काहे हमरे खेते में बान्हत है? डोरी लगा के देख ले। का वैसे सोझा ही देखात बा, नदी गाड़ू हो। तोहरे अखिए मोतियाबिंद होई, देख नहीं पावत हूँ एकदम। मोतियाबिंद होई बाबा। ज्यादा नहीं। हट गया ना, बताओ। ए, ए, का हुआ है? का हुआ बे? लड़बा तू? तू लड़बा? मेड़ ना बने। हाँ। हाँ, बता। तू यहाँ दूरे खड़ा, गंदा लड़बा, पहले सीधे कर। हे, हे। सीधे एकदम बनात बा। सूंघा तो है रे, गंदा के हम सूंघी। तब कैसे बिना के? गन्हा तो बड़ी दूर से। आई यहाँ है चार दिन का। हाँ, हमने कह दे का करबे? हट जो ना मत दे। ए, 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 भैया, ए, हमरे मेहरारू जिन बोला, ठीक बा? अरे, मेड़ सही से बांध। मेड़ तू अपन बांध ले सही से। काहे हर माटी फेंकत है? हमार मन कहत बाबा। फेंक दे। ए, अरे, हे, हट जा, बता हट जा, कहत ही। छोड़ ठीक बा? हाँ, हाथ दूर कर, हट। का समझाई ले? समझाई ले इनका। तू से खुद ना समझे हमें छुए ना वाली। सही बनात बा। एक अपन सीधा करा। तू का की जाहिन करवत या? हम की जाहिन नहीं करवत। जाहिन का करवत या? बोला तू। हम करवत ही, इनके लाज शरम नहीं लागत हो। मेड़ त ही बने, ये बने, तो हाँ। के खिल्ला से कर दी, लेकिन मेड़ ही बने। अब देखित कैसे हाँ, मारत देख ले। हम पुलिस बुलाओ, पुलिस। पुलिस बुलाओ, तो हम तोहर मुँह देखब का, हम मुखिया बुलाओ। मुखिया बुलाओ, चाहे दरोगा बुलावा। चला ठीक है, तू पुलिस बुला। देखा, पुलिस दरोगा डरित नाहीं। हमरे घरे रोज आके मीटिंग करके चाय पियत ही। अरे, घिउ ना पियब तू, हाँ। घिउ पियावा कर। घिउ पियाब, लेकिन तोहन के औकात नाहीं ने। हाँ, बड़ी। तो तोहन दुआर हटबे न करे, पुलिस अरे, अरे, बड़ा दिखात है तोहरा औकात, हाँ। ए, बड़ी औकात है, बहुत औकात, देखत नहीं है। तू बड़ा औकात वाला बना मुंह खोल के घूमत या, बड़ी शादी हम चाहे नंगे घूमे तो का मालिक है। हाँ, आई है। ए, ए। मेड़ सीधा बान्हे बे। मेड़ सही बनात बे, ठीक बा? ना बनाए मेड़। का ना बनाए? मेड़ ना बनाए। चुप रहा, ई कुकुर बिलार के मुँह जी लगा, मुखिया बोला के लेके आवा। ए, शेरनी पैदा भई। अरे, शेरनी है। शेरनी, एक रापड़ में शेरनी। ए, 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 ए। बाबू अपने घरे खोबू। लागम मारे। हाँ, जाना हाथ जिन दुहे के रोक लू। का रोक ले? एक रोक लू बिटेहनिया के। मेरे बांग दिखा बाब। जौन बिटेहनिया से मार फोन लगा। रुका रहा, मेरा ना बनाए। मेरा ना बनाए। जा लिया क्या हो तू? हाँ, रुको, माउती 5 मिनट। जा लिया क्या हो? ए रात जाया, जा जिन जाया। हाँ, ही खड़ा है, मेड़ जिन माहे लेकिन तू। हाँ, आवे जब्बे मुखिया खुदे फैसला कइ देही। ना तो अकेले यहाँ बहन, तो बतावत है। अरे अकेले एक का मार फेंक देबे। बतावत है तो कहूँ। तो हाँ भैया लाई बीते अब हम, एक जिन दे। तू अब चुप मार के मेड़ जिन मारे। हाँ, ठीक बा। आवाज दूंगा। आवाज मुखिया के। हाँ। आवा, आवा, आवा। मुखिया हो मुखिया, अरे मोरे मुखिया, जल्दी चला ना, हमरे मनसेधू क मारी डइहीं। अरे बतिया का, ये का बतावा? अरे मुखिया, तोसे काउ बताई हम, जौन हमार पड़ोसन चंपा बाटी ना, हमरे खेतवा कुल मटिया निकाल के मेड़वा धई लेती आए और मेड़वा खूब मोट के बनाई लेती आए। हमरे खेते पूरा माटी खाली कर लेती आए और जब हम सब बोले ना तो हमरे मनसेधू क मिल मिल हुई बहुत मारत गएन। अरे त का मटिया खाबू? मटिया त रखत ही न। रखत यहाँ जौन तो रखती नहीं है, खेतवा और बढ़ाई लेती हैं आपन। बतिया ई बा मुखिया। कैसे आपन बढ़ा लेती हैं? आपन खेत बढ़ाई लेती है, हमरे खेते के माटी निकाल निकाल के। चला ठीक है, तो चला हम आवत ही। जल्दी चला मुखिया। अरे तू टेंशन जिन ला, हम ऐसन पंचायत करब, ऐसन पंचायत करब ना, कबहुँ झगड़ा होबे नहीं करे। ठीक बा, जल्दी आया मुखिया, लेकिन हाँ, जा, नहीं जा। वो कत्ल हो जाए। अरे तू टेंशन फ्री रहा, तू जा। ठीक बा, ठीक बा। जा तुरंत चला, हम आवत ही। बड़का मुखिया बना बाटा, घर दुआर बनवाए नाहीं पावत, मुखिया बना बाटा। अरे सराव चुप रहा ना, मैं तोहरा मारब छतरी उधर ही है। अबे इधर ही घर हमार खाए के आई है, अब वहीं चला, ठीक बा? अरे सब जानता अपन आदमी है गाँव के भियान, जब हम चुनाव लड़ब तो कहाँ छोड़ देंगे हमका? ऊँट गरा का हमार आदमी है, ऊँट लात खाई चला रही है। अरे ससुर एक जगह मार के का रोज मारें जब? हम ना जा, तू जा। चला ससुर, हुआँ तुम्हारे साथे रहो, तुम मुंशी है। मार खावा तो भाग ले पहले। हाँ, ठीक, भाग ले, चल। हाँ, चला। आओ, और सुन बात। हाँ। आराम से चले, छाता ओढ़ाए रहे। ठीक बा। हाँ। ससुर मार खाए, कहाँ काग भव तोरे कुल याद रहत है। और का याद न रहे? चल। साले नहीं थे यार। अरे साराऊ। अबे, जल्दी जल्दी आओ। जानता मुखिया हो। हाँ, बोल। तू यार भले पंचायत कराओ चलत रहा, तोहार बात कोनो मानते नाहीं। अरे ससुर, हमार बात तोहार बाप मनिहैं, ठीक बा? आओ। तू है एकदम चूतिया, तोका गाँव वाले चूतिया समझत हैं। अच्छा ससुर, तू बड़का ज्ञानी है ना? और को? अरे ससुर, हमरे यहाँ दुइ पैसे की नौकरी करता है, ज्यादा बड़ बड़ न बोला, ठीक बा? तू वैसे, आवा। वैसे कमवाई करता। अब बात सुन, आस पास जितना 52 गाँव में ना, सारा गाँव में ना पंचायत हमइन करी थे। तब आई लाता ही क्या था? अरे ससुर, फिर बोले तई। चल रहे, आओ। चला। ससुर नहीं तो उल्टा सीधा सारे के बोले के कह देना, दादा बन जाई ससुर। मुंशिया, मुंशी के नाई रहा, छतरी ओढ़ाओ, ओढ़ाओ सही से। हाँ, चल अब, आओ। सारे नहीं थे। इनकर मेहर के अब तक लौटबे नहीं की, हमका सके घाम में खड़ा कराए के। मोटका भैंसियो इतना जल्दी रात चली गई हो, तू बुलाए लीन हो तू। मोटका भैंसियो हमका कहबा ना तो तोड़ जाऊ हम धई के। सही से बोले, बताए तो का भाई हम। अब भाई मारब तो हाथ डढ़की पूरी पाक जाए, ठीक बा? भाई मारब उज्जर हो जाए। दिमाग जिन खराब करा, कायदे से खड़ा रहा, ठीक बा? हे, तहरे दिमाग ना खराब होतई। हाँ, तो दिखात बा। ए, का है? हे, तू शांत रहा जाने, मुखिया के बुलाए, मुखिया रोडी पहुँचाए, आवत अब फैसला खुद कर दे, पानी के पानी, दूध के दूध होई जाए। मुखिया ससुर का करी हियाँ आए के? मुखिया तू जनते ना बे, उनके अंडर में ना 50 गाँव बाटे। 50 का जहाँ जाते तहाँ लात खात रहत है नो। चलो तो पता चल जाए, आवे तो मुखिया के। चूतिया मुखिया आई आवत हाँ। अच्छा, आवे तो कुल बताओ जितना तू उनका कहा था उनके बारे में। तो आवे न दे, तू का डरात ही? तू का करे डरात? हाँ। तू तो मंथरा ना हो। हाँ, और का? हाँ। के फाय फाय करे हो, शांत रहू, आवत है न। ए। मुखिया, मुखिया आइए। मुखिया जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। जय राम मुखिया जी। जय राम। मुखिया देखत है, माटी कुल उठा उठा हमरे खेते में धरत हा, तू यहाँ जौन है बढ़ा के मेड़ बान्हत हा। ज्यादा बड़ बड़ ना बोला, ठीक बा? आई गए ही ना हम। हाँ। तो अपने हिसाब से हम करब। हाँ, देखा। तोका वकीली करब जरूरी है? अरे, तोरे बारे में जौन जौन बात बोलते कहते मुखिया सार चूतिया बाटे, कुछ ना जानत। मुखिया जी झूठ बोलती है। के हाथ यही। तू चुप रहा, तू चुप रहा, कौन बोले? आराम से बताओ, का बात है? या ये मेड़ बान्हत है, कहतन हमरे आलम दुई हाथ बान्हत है तू, नाई बान्हे देत हन। देख लिया, अब तो देख लिया। सही दिखात बा? सही तो लागत बा। हाँ, सही बान्हब, सही न लागे। कहत ही ना, रच के आड़े चला, कुछ बात करे का है। अरे आड़े कहत हूँ, जहाँ कहा तोरे चक्कर हम तहाँ चला चली। तो चला ना। चला। आवा। चला। नदी के गाड़ू, कुल तोहर मेहरिये सम्हारे के कुछ तुहूँ सम्हरबा। जब उ जानत कुल चीज सम्हारे, तो उहे सम्हारे ने। अरे नदी के गाड़ू, तू कुछ ना जान पउबा। ऐसे हम मेहर गुलाम है। नहीं, तोहरे के नाई जैसे मेहर नहात रहे, तब झांकत रहे, सेनुर टुकली लगावत रहे, तब उहे लिपस्टिक निहारत बैठे रहत। अच्छा, चुप मारे रहा। आ तोर मेहर का करत, गली गली घूमत रहत है। आपन ना देखबे। बात करता है। आओ मुखिया। मुखिया जी बैठा। मुखिया जी, हाँ। एक ठो बात कही। अरे एक बात नहीं, हजार बात कहा। लेकिन हमरे शरम आवता। तोरे शरम लागत बा? हाँ। का रे? का बा? भाग ससुर नहीं ते। जा, ससुर आ हियाँ, चला हियाँ, पीछे में हला ही। कही मुखिया जी? अब बोला। तबो हमरे शरम लागत। अरे बोलबू, पता न कितना तोरे शरम लागत बा। तू जानता हूँ, हाँ। हमका ना आपन मनसेधू समझा, लजा ना हमसे। कहत ही ना मुखिया जी, हाँ। हम तोहरे घरे ना रह के चूल्हा करब, बर्तन करब, झाड़ू करब, पोछा करब, गोबर दुआर करब, कुल सारा काम करी। लेकिन ना मुखिया जी, फैसला हमरे कइती कई। दा तोहार भला भाई, हम अपने मुंशी के भगाए दे, हम जानी कुछ रोमांटिक बात करबू, तो चूल्हा चौका, बर्तन बर्तन, खाना बनावे के बात करता हूँ। हाँ, लेकिन मुखिया जी बताओ, का कहा था, हमरे कइती फैसला करबा ना? चला कर दे फैसला, लेकिन ना हमार घरे के सारा काम करे के पड़े। देखा, चूल्हा चौका, खाना बनवावे के पड़े, हमार कपड़ा धोवे के पड़े और हमार गोड़ दबावे के पड़े और आपन नंबर देबू, हम तोसी बतियाब और धीरे धीरे हमार तोहार टिंचू टिंचू। ठीक बा, हम हर चीज पे राजी है, लेकिन फैसला हमरे कइती होए के चाही। अरे तू टेंशन जिन, लब्बे सारे डांट देब ना, मूत देंगे। चला ठीक है। हाँ, आवा। चला। आवा। हाँ, चला। कहा तू मैं कहीं काट दे दे भाई हम। अरे, ई नदी गाड़ा वैसे पटबे कि ये कुछ जानत है? का जानत है? उ जो नदी गाड़ा आई बाटे ना, उ छिनरा हवे, लइके गब तोहरे मेहरारू के ना कुछ न कुछ जरूर करत होए। तै खुद चूतिया, हम पढ़े लिखे ना है, हमार मेहरारू पढ़े बाटे, ठीक, वो अच्छी तरह से कानून जानत है। हाँ, पढ़े होते तबे तो तू जानता है। हाँ। हाँ। हे, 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 यार चला, यार चला, यार चला। हाँ। और तू ससुर ना बढ़ बढ़ ना बोला, ठीक बा? अगर ज्यादा बोलबा ना, ले चलबो, हम हाथ धोखा सड़ाई देब, ठीक बा? हाँ, ज्यादा बोलते हैं, मुखिया के वैल्यू नहीं तो कसे के। तहीं जहाँ बांधते ना, मैडम बांध। सही बा ना? एकदम सही बा, तो जैसे बांध, वैसे बांध। और अगर ज्यादा बोलबा ना, दुई हाथ और अंदर बनवाओ। ठीक बा, बान्ह, बान्ह। रुक जा, चुप रहा। बान्ह, देखी त हम के बोलत है, हम खड़क बनवाउब, बान्ह। हे ननका रे। हाँ माई। जानता है ना, ई नदी गाड़ा छिनेरा है, ये है। हाँ। ओकर मेहरारू लिया गई है ना, हाँ। कुछ न कुछ जरूर कांड करवाए हो। हमहू के लागत है। हाँ, एक काम कर, हाँ। जे तहीं अपन मेहरारू लिया के आऊ। सही में लिया आई? हाँ। ठीक है, जा। जो, जो। ए, का भुनभुनात हऊ? का भुनभुनात है? हम अपन पतोह बोलावत ही। देखी तू चाहे जेका बोलावा, तो अपन तोहार पतोह, देखी तो बोलावा। वो पढ़े लिखे हैं तो का हमार पतोह अनपढ़ है? नहीं, तू बोलावा, देखी तो केका बोलावत हऊ। कब लिया के आवत बाटे? देखी तो के आवत है ना? हे। हे, रुका रहा। हे, रुक जा, अबे फैसला संतुष्ट नहीं हो तू। नहीं, काहे ऐसे रहबई? अरे मुखिया के बात मान ला, तो हम आठ में सड़ जाबू। का सड़ जाबई? ऐसे सड़ जाबई? ऐसन धारा, ऐसन धारा लगवाओ ना, 6 महीने जमानत ना होए। हमारा पतोह पढ़े लिखे बाटे। हे लड़के, सुन पहले। नतिगाड़ू। बात सुन, हम थक गई, अब ना हमसे हो नहीं पाए। हाँ। अब हम छाए बैठे, वो बैठ के पंचायत करब। हाँ। ठीक बा? एक काम कर, जा अपने घर से कुर्सी लेके आओ। हमरे खिए कुर्सी नहीं बाटे। अरे ससुर, तोरे कुर्सी नहीं तो का बा? बा, टूटही खटिए बा। एक काम कर, हमरे से कुर्सी लेके आओ। ठीक बा। दौड़ जा हमरे घरे, बात सुन। हाँ। और कुछ ना चुराए हमरे घरे। ठीक बा। कुर्सी में बाहर रखी बा, कुर्सी लेके आए। ठीक है। ठीक बा, जा। ठीक बा। हाँ, एक काम कर, चला पेड़ तरे। ठीक बा मुखिया। ए, चला। हाँ, चला। चला, तोहर तक पंचायत करी था, आवा। आवा। ले ले भैया मुंशी। आवा। आवा जा, आवा। हे बदतमीज, अब आए फैसला उल्टा सुना देब, ठीक बा? नाही मुखिया, तू कैसे चलता यहाँ चाटी आँखी आनर फानर बा? सहूर नाई बे, बैठे। अब बात सुना। का सुनी? अगर हमार फैसला ना माने के रहने, हमका बोलावा ना करत जाए। के बोलायन में तोहका मुँह उठा के जवन चला आया है? बड़ी बदतमीज मेहरारू हऊ। हाँ, हे नती के गाड़ू हे, धस जाए, धस जाए अंदरवा, निपुर जाए, जवन बाटई। हे, हे, तू यार मुंशी चूतिया का? का बा? छाता ताना। जानता हाँ, मुखिया, ये सब ना तोहे मूरी गांजा समझत हिन। के का? तोहे। का ये सोना है? चुप रहा। है ये नहीं एक बाटई। चुप रहा, चुप रहा। ला मुखिया। लगाओ कुर्सी लगाओ। मुखिया कब से हम नीचे बैठे हैं मुखिया के, हमरे घरे सोफा लगा बा। सोफा लगा बा, सोफा मंगा ले होता तब। मुखिया, सोफा लगा तोरे घरे? तो? तो उ घर हम देखे टूटा फूटा रहन। अरे जनबू ना अंदरवा लगाया है। ए बदतमीज, ए। का भा? तू ससुर अपने हमका लेवल समझता का? हाँ? खेब ना बैठे। तान छतरी। खड़ा रहा। अरे ससुर, तू तो भी युवा है एकदम। मुखिया। जानू, हाँ। ध्यान दो, मेड़ अपनी गति बनल चाहिए। ठीक है। ले माँ लिए का के? हाँ, हाँ। नमस्ते मुखिया जी। अरे नमस्ते, नमस्ते। और का हाल बा? ठीक है। मारो एकदम जान ला करेजा मार घायल हो गया। बैठे, बैठे। अरे पूछे अच्छे। ये तो अरे बिटिया है। माँ पतोह हुआ है। अरे मुखिया, हमरे माई पढ़े लिखे ना है, यही बदे हमका बोलाइन ही। तू पढ़े लिखे हो ना? हाँ। तो दिन के ना लड़के में हेरता हुआ है। सही में? और का? चला ओटे कुछ बात करे का है। आड़े चली? हाँ। का बात है, सब अड़वे ले आए चलता हूँ, चला। अरे चला। चला आड़े ना, तू जहाँ कहबो तहाँ चला, चला, चला सऊदी वऊदी का? हाँ, चलते ना। टिकट कराई ले? हाँ, कराई लिया। चला, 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 चला। हे, सही राज हम आवत हैं यहाँ बात करके। हाँ, ठीक है, मुखिया। आओ। पतोहू के भेजे हैं मुखिया के साथे आड़े बतियाए बिना। बड़की आ रही पतोह, एक ही सुटल्ला पहिन ले है, बस सोचत कि हमरे आगे कोई हइया ही ना, देश भर छिनार पतोह। नहीं हो, तोहरी की नहीं आए, जैसे तू बाटे वैसे जानत कि हमरे पतोहू के। हे, तोहन बहुत नीक नाई बाटे, पूरे गाँव नाक कटाए घूमत है, एकदम सुपंखा बन के, तब पतोहिया के बोले वाला हइया ही नाई बे। तोहार तो जुड़ी में नकिया ना, तू अपन सूंघा। हमार बहुत नीक बा, तोहन अपन चूल्हा संभाल, समझे? जानत है काहे कलकलात हो, काहे से कि ना हमार पतोहिया तोहसे नीक बाटे। अरे तोर पतोहिया नीक है तो कहते अपने लगे रखे रहो, समझे? हाँ, ना मुखियो के लगे जब चपकाऊ ही, सो आओ बतिवाओ खो। अच्छा, तू चपक के आऊ का? हम ना चपकित कौनो मर्दन से। तबे जरन होत तबे। चल मोटकी भैंसिया चुप रहू। चुप तो बटबई करी। चला, चला। यहीं बैठा। हाँ, अब बतावा का बात है? कहा थे मुखिया हमरे कैती बोले तू। तो ओकरे बदले में हमका का मिले? अरे जौन कहबा मौका कई देबे। बस हम ये चाहत रहे, अब तू अपने वादा अपना अटल रहू, ओकरे बाद तू कहबू मेड़ बान्हे के ना, दुई हाथ ना चार हाथ बनवा देबे उनके में। ठीक है मुखिया। हाँ, और तू ना ओकरे मेहरारू से निक बाटू। वो तो हमको पता है मुखिया। तो ओकर देखते ही मान हमार दिल तोहरे ऊपर आइ गया। वो तो हमारे आइ गया है। हाँ, तो अब बताओ का चाहत हो? कहत है मेड़ानी उनके खेते में बान्हा जाए। ओकर तो हम कहते ही बनवा देब। हाँ। और कुछ? और कुछ ना, बस हमरे कैती बोले। हाँ, तोरे कैती बोलबे करब। बस अब खुश? हाँ, खुश। और कुछ चाहत हो? और कुछ ना चाहत। हाँ, लेकिन तोका हमरे घरे टाइम टाइम से रोज आवे के पड़े। हाँ, हम आउब रोज डेली आउब। हाँ। तब हमरे कैती बोले मुखिया। बस हम, अरे हमार मुखिया के जबान, अगर जौन हम जबान दे दे ना, वो जबान कट नहीं सकत। चला। देखत हो? अक्षय कुमार से कम नाहीं लागे, रावड़ी राठौर। चश्मा लगा ले तो एकदम हैंडसम लागत है तू। मजाक तो ना करत हू? मजाक ना करते, सीरियस कहत है। आवा, चला तब। चला। आवा। बहुत ज्यादा पानी में नाई बाटू। हाँ, तुहिन जितना बाटू ना, हम जानत ही। का जानत है? चुप रहो। मोटका भैंसी है, शांत रहा, ठीक बा? ए बे, ए, ए, का हुआ है? ए, का हुआ है? मेहरी पीछे खड़ा है, खड़ा रहा कायदे से। हाँ, खड़ा ही है। छतवा ना, मुंह निकाल ले, जाने कि नहीं? ए, बदतमीज, चुप। मुखिया डर नाहीं ने, कुर्सी बैठी है वो। तो का करी, तोर कपारे बैठ जाई? अरे भाई, हम फैसला सुना दे, हो जाओ सही। एक काम कर, जानते हैं? हाँ। हे, छाता खोल, खोल छाता। देखा मुखिया, तू गलत करत हा। का गलत? तू आड़े लग जाए, का कुछ बतियाया हा? अरे चुप रहा, आड़े लग कुछ बतिया ना है, चुप रहा। हे मुखिया, हाँ। अपना गइन बतियानी तब तो हम ना कुछ कहे हैं। देखा, देखा। तू कहे रहा का बाटू? बात सुन ला, बतिया सुन ला। हमरे ग्राम सभा में तुहूँ से आवत है, एनहू आवत है, सब आवत है। बिहान अगर हम चुनाव लड़ब तो सब वोट देबा, ठीक बा? हाँ। तो हमका सबके सुने के पड़त है, हाँ। ठीक बा? अब चला खेते में हुआ, जौन गड़बड़ान बा ओका फेर से देख ले, तो फैसला कर दे। हाँ, चला, आवा। आवा जा, आवा। आवा। आवा जा, आवा जा, आवा जा। अरे मुखिया गिरे का? रुक जा, रुक जा। हमार चप्पल हटा, हटा। हट जा, चप्पल कहाँ बा हमार? अरे, तोरे सही सहूर नाहीं ने। जब मुखिया तू अपन एक एक चप्पल ना संभाल पाओ तो हाँ, तू जो है देश दुनिया का संभालबा। मुंशी यार आवा, यार उड़ावा। बात सुना, ये बताओ, हमरे मुंशी के का गिराए से? मुंशी बेचारा हमारे साथे में रहत है, तो ओकर ढकेलते हाथ गया। मुंशी तोहार अपने ढिमलाई गए हैं। अब बात सुन ले, हे फरुआ कहाँ बा? फरुआ हुआँ बा, बागी में। अरे पागल, ये कटहर छोले आई है। क्या नदी गाड़ा लाई क्या? लेके आ फरुआ जल्दी। तो आ लड़के पागल है क्या? अरे ना जानत रहा ना, एक बार फरुआ ना लेके आ। यही काहे फटा पहिने यहाँ? रुक जा, रुक जा। आइए। लेके आइए ना? हाँ। अब एक काम करे। हाँ। अपने खेते से माटी उठाए के, हाँ। इनके खेते में एक हाथ, दुई हाथ, पाँच हाथ, जे हाथ मन का है, हाँ। घुसा के बान्हा, हम देखत है। मारे तो ना हो? अरे हम बाटी ससुर का डेरा दिया बान्ह। ठीक बा। बान्ह जल्दी। के ससुर बड़का तो बान्ह के मारे तो का? बान्हा। अरे ए बुजुर्ग सार, हमार सार, तू अपन समझ के बान्हत हा, कहाँ बान्हत हा तू? पहले मुखिया से बात करा। हाँ, बात करत है। हट जा, बिना मारे। आवा सारे। अरे मार। और तू का बना, हम मुखिया बना है तू? हैं? इनका नादी गाड़ ना और मार, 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 मार। ससुर, आ यहाँ पंचायत करे। फैसला करबा? करो फैसला। मार, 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 मार। फैसला करे यार, मार। हाँ, और मार। चल, चल, चल। नीक मेहरारू देख लेहन ना। चल, घरे, घरे चल। सरगे जाए, ओकरा कह दी खसक गए। मेड़ी ओकरा कह दी, यही बसवा से डाल के निकाल ले। मिला। ऐसे छोड़ दे अब। जाए ससुर। मर जाए। का मुखिया? का रे मुखिया ये? छाता उड़ाओ ससुर, छाता उड़ाओ। उड़ा साल छाता। छतवा का निकाले बा कानून ने। कहे रे मुखिया जिन चला ना आई चला। लात की वाई दिया। चल ससुर, नहीं ते आओ। हाँ। आओ। अरे माई हो, अरे माई रे, सराय मार के हथवा गोड़वा कुल तोड़ देहन। मुंशी बतावा, हमार चश्मवा और छतवा का बा? ओन्ने कुल मार के ले चला गएन। 20 बार हर की थी जिन चला पंचायती के रही। मार खा लिया, पेट भर गया, घात गया। अरे मुंशी चला यार, अब बोला जिन बढ़ बढ़, ठीक बा? अरे माई हो। अपनो तो लात खाबे करबा, माऊ को खिवा देत है। अरे माई रे।